पतोहू हो, हे पतोहू, पतोहिया, हे पतोहिया। का बाबू? तनी पतोहू हमार गोड़वा दबाई दे। हाँ, दबा पतोहू, दबावा, दबावा, दबावा पतोहू, दबावा। हाँ। बाबू, हे आपन तोप। हाँ, देखात का? चल। हाँ। दबावा, दबावा, दबावा। बाबू, एक ठे बात कही? कहा बिटिया, कहा? हम्मै ना मुंबई भेज दा। हाँ? मुंबई कब जाबू? उनकर बहुत याद आवत हा और फिर हाँ, उनकर याद आवत हा? ओके याद जिन करा, खाली तू हमें याद करा, हमार सेवा करा और हमार तुम्हें वाला, ना? ओके याद जिन करा, उ सारा आवे वाला रहा, ओके मना के दे। अगर सारा आ जाते, उ दोबारा कमाए ना जाते। तुम्हार खाली में गोड़ दबा, गोड़ दबा, दबा। ओके याद जिन करा तुम, याद जिन करा। खाली में याद करा। हाँ, दबा। आवा, हाँ, आवा। हाँ। पालागी बाबू। खुश रहो, खुश रहो, खुश रहो। पालागी सरहज। हाँ, खुश रहो। अब बढ़िया बना। हाँ। बड़की सरहज है। अच्छा, अच्छा। पालागी भौजाई। पकड़ ला, पकड़ ला, तू पकड़ ला। अब बाटू ठीक ठाक? हाँ, बाटी ठीक ठाक। कहा थे, तहार बड़की सरहज भी एक नंबर खाने में। परदेस ही नहु रहथिन। हाँ। तो आई बहन घूमे टहरे। अच्छा, बनाए हैं। एकदम सौदा एक नंबर बना है, चाहे जो बताया। बुढ़ऊ पालागी। ई कवन सार? ई? हाँ। अरे उहै जौन अगली दइया लिया के आए रहे। अगली दइया? हाँ, उहै लड़कवा। लड़कवा? अरे उ अच्छा, अच्छा, ठेकेदार, ठेकेदार। हाँ, ठेकेदार, ठेकेदार। और बच्ची घरे पर सब ठीक बाटे? एकदम फर्स्ट क्लास, तोहरे भुलाए के बीमारी है, का लागत है? ना बच्ची, दिमागवा काम ना करत थोड़ा। हाँ, बुढ़ाई दिए दिमाग कामो ना करत। हाँ। अरे तब, जब नात बेटवा जब बम्बइये पठाए रहबा, त ये तकिए खेलइबा, और का करबा? नहीं ते वहाँ तकिए तू ले लेते ना, वहाँ हम कहाँ मुड़वा धरित कहाँ। अच्छा, हाँ, अच्छा, चल, पकड़ा। हाँ। और सारा सब बढ़िया है ना? हाँ। कहाँ बा है? मुंबई है। अच्छा, बड़का सार तोहरे? हाँ, बड़का सार। अच्छा, कहते भैया। हाँ। त भौजी बड़ी है कि छोट है? मतलब भौजी मतलब बड़ी है, उनसे बड़ा उनकर भाई है। अच्छा, अच्छा, मतलब माने इनकर आदमी? इनकर आदमी, हमरे सढ़ुआइनिया से बड़ी हमरे जनी है। अच्छा, हाँ। माने भौजी माने बीच वाली है। हाँ, बिचवा में, बिचवा में। माझिल है, माझिल। माझिल, जौन कहत है। कहाँ बाटे उ? ओ गइन बजारे, ब्यूटी पार्लर करवाई गइन। हाँ? हाँ। तू तो कहा जो आवत है, तैयार रहू। फोन नहीं किया, हम कहे आवत है, तैयार रहू। नहीं, नहीं, वो 12 बजे चली गइन, वो चली गइन। ये कौन सिस्टम है? हाँ। मतलब हम बोला तैयार होबी तो हमें बोलाए लीन कि अब हम तैयार होते चले के बाटे। अरे जब फेशियल वेशियल करें तब जाइए, कैसे जाइए? बात है। बुरा जिन माना भाई साहब, कहीं ऐसन तो ना जो उन्हों लवंडा वंडा ना पटाए नैहरे में। हो सकत है, तेकर बात सही निकल सकत है। काहे से देखत है हम जो ना अगले नहीं आए रहे, काहे हम जाबन करब, जाबन करब, जाबन करब। और ज्यादा दिन तो हो बियाह भय ना, ना लड़कियों बच्चा ना है। तो ये तो बतिया ठीक बात है, हमेशा नैहरे में पहुंची रहते। देखा भाई, हमरे बात की बुरा ना माने। नहीं, वो कोनो बात नहीं, लेकिन यार। अच्छा, ये ते बुलावा हमरे जने भैया। अच्छा, ते बुलावा, ते बुलावा, जियरा एकदम कचे। हे बाबू। ए, हाँ, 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 हाँ। ई कहत रहे, ई कहाँ गए उ बिट्टी? हाँ, बिट्टी बाहर जात, बाहर जात है? हाँ। हाँ, तो बुलावा तन, तन बुलावा, कहाँ गई ना? हाँ। तो हम पर्सनल लिया है, क्योंकि दिया जी अकेले खाया तू। कहा तई बचाए खान गड़िया भाई आगे। हाँ, बचाए खाबे कर, बचाए खा, बचाए खा। बचाए खा, हमें लागत कुछ चाप ई कहा है कि उनकर ऐसे बजारे घूमत टहरत हईन। हाँ। तू घरे रह का करत है? वो दाईं पार या देखे मोबाइल में बिजी रहीन। कैसे उनकर नाव था चलता? ई ना बजारे जइहे काम, कैसे काम करिए अपन? हाँ बताओ, काम ना करिए अपन? हम बजारे जाए जा, चलिए बजारे। हाँ। कहाँ गए बिट्टी भाई, आई ना आए? अरे आवत है ना। हाँ, आवत है ना, आवत है। अरे जीजा, पा लगी। अरे खुश रख, एकदम बनी रहा। कब आए? बस अब आवते ही है, हैं? हाँ। बैठा, बैठा, बैठा। हाँ? बिट्टी ना? हाँ। हाँ, बिट्टी, हाँ। खाना वाना बनाए रहो कि नहीं? हाँ, मैं कहाँ बनाती हूँ, भाभी बनाती है। अच्छा, अच्छा, ये बनावत है। हाँ, ये बनावत है, हम खाई थे। हाँ, बढ़िया करत है, ते बनावत है। लेकिन तो सबके ना खियाई। हाँ। बढ़िया है। हाँ। सोचे नहीं थे फिर आएंगे आप। हम ना सोचे रहे। हाँ। तो भैया आवत रहे ना, तो हमके कहा जाता, काटन जाती ससुरारी। अपन बनवा। तब हमके भूख लिया चला ही बहाने। अरे बाबा। तोरे बिना हम रही ना पावत रहे। सच्ची? बतिया। आओ, आओ, ठीक बा ने? एकदम ठीक, एकदम ठीक, बढ़िया, एकदम चल, बढ़िया। ठीक रहा भाई। नंबर एक, नंबर एक, नंबर एक। देखा, ठंडी आवत है, अब रजाई गद्दा खूब चौचक ले लिया, नहीं ठंडी में चुचुक जाबे। हाँ, हाँ, हाँ। ना? गद्दा रजाई बहुत बा, बहुत गद्दा रजाई बा। गद्दा रजाई बहुत बा ना? हाँ, बहुत रखे। बताया, बताया, ठेकेदार हैं, मतलब कि केहू रूम वूम खाली करावत रहत है ना, वैसे दे देते हैं। हाँ, भेजवा दे, भेजवा दे। हाँ, हाँ, हाँ। हाँ, हम सोची नया नंबर तबे ना उठाए। हाँ, हाँ। हम ही कर रहे थे। तो बाबू, अच्छा, लास्ट में 75 है ना? हाँ। अरे, हमें लगत रहा जो ना कि ई नंबर शुभ कार्य बदे है, लेकिन हम कहीं जो ना पता नहीं के नंबर तबे ना उठाए। देख ला, देखता है, देख ला, देख ला। हाँ। अच्छा, अच्छा। यह लड़कियाँ है, नहीं भी सेट करावत है ये। हाँ, अच्छा, देखा, हम कहते हैं ठीक बा। ई कहत रहे, तनिका भेज दा, बगल तनी बतिया ले सब, हाँ? उधर पर ना बतिया पाए रहे हैं। ना, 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 बतिया ना हो। इधर पर ना बतिया का सारू? इधर पर बतिया रहा ने। रोजे बतियाबे करे, ना बतिया। ना, ए, अब तू ना समझ। कहाँ बतिया रहे? हाँ? अरे भाई, ना बतिया रहा तू। अरे, तू बतिया जात रहे, तू झांकत रहा, वही बिलारी के। हाँ। कहाँ बतिया दे रहा है, समझा, चला गए रहे। ये देखा, बात सुन, समझा करा, हाँ? अब भाई, नया नया था बाटे, इच्छा बाटे, बतिया ले, बिहान तो एनही सब तो कुल हो गए, हाँ? अब बतिया ले। पुराने जमाने के। चल, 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 हम सब बाहर चले। आवा सर, आ जा इधर आवा। बतिया ले सब, हाँ? बतिया ले, बतिया ले। बतिया ले, बतिया ले। मिठाइया ना तोहार के ले ले। चला। अब ठीक हो ना? मैं तो ठीक हूँ, लेकिन एक बात मुझे बुरा लगा। का? मैं इतना कॉल किया, आप उठाए नहीं। अरे सही में हम अगर जानत रहा होत ना, तो फोन लगावत हो, तो उठाए के हम नाचे लगा रहा हो, तो उठावे के बात करत हो। हमें सच में पता ना रहा ना। उस दिन भी आप बात करते करते चले गए। तोहार बाबू जो ना देखत हो, बतियात रहे, तब तक बिलारी के ना ऐसे झांके लागेन खिड़की में से, का करी? नहीं तो हम तो सोच रहे बात करत कर कुछ और कह ले, लेकिन तोहार बाबू ठीक ना है। पापा पुराने जमाने के हैं। यार आवा, यार आवा, यार आवा। सही। भगवान कसम, तू बहुत सुंदर है। जाओ झूठ। सच्ची में, कसम से बहुत ही सुंदर है तू। हम जब तुम्हें देखे ना, जब पहले नहीं यार, जब तू कपड़ा दबावत रहो ना, देखे के बाद हमार करेजवा एकदम भाग भाग करे लगा। हम तो मनावत रहे, भगवान, इहे सड़ुआइनिया होई भैया, कि इस हमार टाका फिट हो जाए। भगवान जना सुनत रहन, जना तो है ही नहीं केलू। पता नहीं क्यों, मुझे भी ना, आप जब पहली बार देखे ना, मुझे अच्छे लगे। तुमको अच्छा लग रहे? तभी तो मैं स्माइल कर रही थी ना। हम तबे सोची कि लड़की यार जो ना हुआ, एक दिन हम सोची गलत हो लड़की, हम सोची ना कि लागत लड़की गलत हो, पहले ही जो ना लड़की थोड़ी मुस्कियात थी, तब फिर हम कहे मुस्कियात, तब हम सोची जो ना कि लड़कियाँ काहे मुस्कियात देख के। मुझे लगा ही था कि जीजू लेके आए हैं ना। हाँ। अच्छा, कहा थे? हाँ। तू बम्बई रहो? हाँ, मेरे बड़े भैया हैं ना, वो मुंबई में ही काम करते हैं। मैं बचपन से उनके साथ रहती हूँ। अच्छा, वहीं पढ़ाई वढ़ाई वहीं करे हो? हाँ। एक ठे बात पूछी, बुरा त न मनबू? नहीं, पूछिए। तू कौनो हंस पटित ना रहो? क्या बात कर रहे हो? मैं ऐसी वैसी लड़की नहीं हूँ। नहीं, ये मुंबई में बहुत ही कुल होत है ना। होता है, पर मैं नहीं। कौनो लाइन होई तो जरूरे मारे रहा होई। लाइन? लाइन तो बहुत लड़के मारते थे। लाइन मारते रहने? कितने लोग तो लेटर भी देते थे, बट मैं क्या देती थी पता है? तमाशा। अच्छा, लेटर लेके तमाचा देते रहो? हाँ। बहुत सही। हम तो सोची जो ना हमार हो जाई। कहो बिटिया, तू तुहाँ बैठी रहू ने? वो बोल रहे थे ना कि उनको बैठना है। अच्छा, हाँ, लमे लमे बैठू, हम वहीं झाँकत हई। लमे लमे बैठू, अरे मोबाइल आना है हम। हाँ, बैठी लमे लमे। सुना जा, कुछ कुचवा है का? कुछ कुचवा ना, हाँ, कुछ कुचवा है, कुछ कुछ कुचवा। बनिया है का? हाँ। उजड है का? जाने बच्ची, त ठेकेदार है, एक नाते तकी छोड़त है। अगर ते मनई रहते ने, गाड़ी गोजरे में भगाए दे। बतिया, दूर दूर बतिया, बतिया, दूर दूर। हाँ, बतिया। तहार बाबू, मैं लगा सही पूरी तरह से पागल है। सॉरी यार, क्या कर सकती हूँ? अरे का, जब जानत हन जौन है, दू लड़की लड़किया बतियावत हन, तब चला हन झाँके बदे, का होत, का ना होत है। वो दिन जौन खिड़की में झाँकत रहे, नहीं से, वो तो हम देख ले, नहीं पता लगा का का देख ले होते। पापा मोबाइल लेने आए थे। मोबाइल लेइ ना आए रहन, वो मोबाइल छोड़ के गए रहन, ताकि हम चली देखी का होत है। अच्छा। तो कौनो से ना पटी रहू ने? नहीं, नहीं, मैं किसी से नहीं पटी। पता है, मैंने आपको देखा ना, तो दिल से कुछ आवाज़ आया कि लगता यही है मेरे लिए। टन टन का आवाज रही ने? घंटी बज रहे थे। घंटी बजत रही ने? हमरे में घंटा बजत रहा, सरवा देखते मान। सच्ची में एकदम टन टन करत रहा, और कुछ और टन टन करत रहा। एक बात कही? कहिए। हमें तोसे प्यार होइ गया है। सच्ची? मुझे भी आपसे प्यार हुआ है। तो होइ गया? हाँ। काथी देबू? क्या? चुम्मा। नहीं, अभी नहीं, शादी के बाद। का बा? खाली चुम्मा? नहीं यार, शादी के बाद, अभी। डर लागत का? हैं? खाली दो चुम्मा ले में डर लागत है? तू आँख बंद कइ ले, डर ना लागी। नहीं, चुम्मा लेने पे अगर तो चुम्मा लेने पे, चुम्मा ले पे ना होए, वो शादी के बाद होए। चुम्मा ले खाली मजा आए। ले ली? तू अपन आँख बंद करा, तोहरे एकदम डर लगबे करे ने। हाँ, यार देखा, चुम्मा लेते, ऐसे कर। ले, उठ, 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 उठ। का कर रे? उठ, का कर रे? ए बाबू, उठ, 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 ए, ए, बियाह शादी न होई, बियाह शादी न होई। ए बाबू, बियाह शादी न होई। ए, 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 बियाह शादी न होई, बंद। बियाह शादी न होई। ए, राजू। ना, बियाह शादी न होई, ना होई बियाह शादी। सुने पहले, काहे बियाह शादी न होई? काहे न होई? हाँ? काहे न बियाह? वैसे न होई, बियाह शादी न होई। काहे कैसे न होई बियाह? हाँ, जब से कि सरवा 5 लाख नगद न दे, एक सोने का अंगूठी न दे, सिकड़ी न दे और एक हैवी ड्यूटी वाली गाड़ी न दे, सब शादी बियाह न होई, एको न होई, ना। ए राजू, हाँ। एकदम सनका है का? हाँ। तू एके देबा कि तोहे दे? हाँ। जमाना उल्टा हो गया ना, अब ऐसे ले सारे के और बनने वाली टोपी ले सारे के से। अब ना बियाह शादी। वो काहे बदे? हाँ, हाँ, वैसे कि सारे काहे चुम्मा ले से कर? हाँ, ये भी। ए यार, ओकर मेहरारू से बियाह होई बा, ले चुम्मा ले जाए, जौन करे। कैसे ले? हम हाथ मार भगा दे। बताए, हम, ए, चल दे, चल दे, तब शादी बियाह होई। ए, देख बस, चल निकल। 5 लाख रुपये दे, हमारे घर पलस्तर कराओ, चल दे। ए देखा, हमार मेहरारू तो विदाई कर, हम लेके जाब। आ, विदाई से क्यों नुकनो है? चल पैसे दे तू, पैसे दे, पैसे दे, पैसे दे, पैसे दे। 5 लाख दे, और हमार बनने वाली टोपी लेके दे। हाँ, दे, दे, दे। चल, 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 दे, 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 दे। भिखारी है का? हाँ, का कहे? भिखारी। नहीं, भिखारी पहले रहे, अब भिखारी हो गए। हे बाबू, हमरे ई ना समझ में आवता कि लड़किया वाले सामान न देख, लड़की वाले। हाँ। हमरे बियाह में तो तू हमें दिए रहा। हाँ, हाँ। त उ जमाना बदल गई ने। अब पहले हम तके देते रहे, अब ऐसे लेब हम। चल दे रे, चल दे। हाँ, अभी ऐसा दिन होए। ई सार काहे चुम्मा लेसी? काहे चुम्मा ले सरो? पहले शादी के पहले काहे चुम्मा लेसी? ए, चल दे, 5 लाख रुपये दे। कहाँ चुम्मा ले, चुम्मा ले जात रहे राजू? काहे के ले जात रहे तेरे? काहे के ले जात रहे? चल निकल, भाग, भाग, भाग। ए, काम बवाल करे ना जाए। तू हमार मेहरारू बुलावा, अब विदाई कर, हम लेके जाबे। ए, अब कौन ना मेहरारू मिली? सारे त ढीला चल बे, तो ढीला रे। हे, चल रे, चल, चल, चल रे। चल, चल, मार, भाग, चल, चल, उठ, चल, भाग, चल, भाग, चल, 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 निकल, चल, निकल। बाबा सारे। ए, कहे बाबू, ए? तू फरफराइ, तोहर बिटिया फरफराइ जाए। हाँ। हर महीनवा देखते नैहरे पहुँची, कौन से पटित नाई भा? हाँ, ए, चल भाग, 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 भाग। अरे, पापा, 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 लड़का मुझे पसंद है। ए, नहीं, नहीं, काबू पर। ए, भाग, भाग। ए, बुढ़ऊ! आज तोरे बुढ़ऊ को हम चाम के मारब। बिना चुम्मा ले मारे हैं हमें। हाँ, पसंद है, अब मारे हैं ना, पपी हिला के पहले चुम्मा लेब हम। हाँ, पसंद है, ले, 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 चुम्मा लेब हम। ले, ले। चुम्मा लेब, काहे के मारे सारे? चुम्मा ले, चुम्मा ले। जा, जा सारे। भाग रे, भाग, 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 भाग। भाग, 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 भाग रे। पापा। भाग, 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 भाग। अरे, अरे, कहाँ, कहाँ चुम्मा ले रहा था? कहाँ, कहाँ चुम्मा ले रहा? कहीं नहीं लिए। हाँ, तब चला, तब चला, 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 अब, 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 कतरा ले इसका।